का है भइया, ई बेग ओग टांगे कहाँ निकला जात हो? हैं? आज फिर कुछ माछी पादे है तुहें का? हैं? अब नाई रुकबो, चला जाबो अब कमाए? सुबहिये बताएन है तुहें कि चारि बोरा धान धरा है, एका लइ जाए के कुटवाए लाओ, कुटवाए के लाए के जौन है धई जाओ, ओकरे बाद मा जहाँ मर्जी तहाँ जाओ। ई बताओ, जब तू घर के काम नाई कइ पउतेउ, चारि बोरा धान नाई कुटवाए पइतेउ, तो तू बहरवा जाबो, का करबो? हम बहरवा चाहे कुछ कइ पाई, चाहे न कइ पाई, लेकिन हम अब यह घरा नाई रहब, तो नाई रहब। यह घर मा हमार कुछ चलत उलत नाई, सब अपने हुकूमत चलावत हो, जानेउ? लट्टू बनाए रहत हो पूरा घरा भर मिलके हम्मे। तो नाई मनबो अब, चला जाबो? हाँ, अब जाब हम, हम नाई मानब, ठीक है? सब कमाए जात है और गए हैं कमात है, हमहू जाब चार पैसा कमाब बहरे, तब्बे हमार कुछ गाँव में ही और घरे कुछ इज्जत बनी, समझ गयो ना? सब यही जौन है, हमें उ लतमंगरुआ बनाए रहबो। चलो ठीक है, जब कमाए जाते हो तो जाओ, जहाँ भइया तोहरे बाटे, अपन उन्हीं संगरी रह के तुहूँ कमाओ, कोनो बात नाई है, ठीक है? आराम से जाओ, काहे रिसिया के जाओ, घर से मनहक होई के जाओ। और कुछ जौन है चूरा भेली ले लियो अपन, उहो कुल अपने भइयो करतीन, अपनो करतीन, लेके चला जाओ। ई बात बोले तो बहुत अच्छा लाग हमें। ठीक है, अब वहीं चला जाइत है। ठीक है, रुको, फोन कइ लीत है एक ठौरा और बताइ दीत है कि ढिल्लू जात बाटे, अब इन्हों कहीं अपने संगरी लगाए लियो ही और कुछ न कुछ जौन है कोनो काम चाहे सिखवाए दियो, चाहे कोनो काम महिया लगाए दियो अपन करे खाए यो। ठीक है, फोनवा लगाए के तब बतवाए लियो। हाँ बेटवा। हाँ बप्पा, बोलो। हाँ बेटवा, ढिल्लू जात बाटे कमाए, तो इन्हू कहीं अपने संगरी लगाए लिहो और सभे जने, तीनों जने मिलके आपन चार पैसा कमाओ ढंग से। तो उन्हें कौन काम है हियाँ? हैं? आपन रहते वहीं जौन है कुछ करते धरते तमाम काम घरे बाटे। हियाँ आके आखिर में हियाँ काव करिहें, न पढ़ा है, न लिखा है। अब वह जौन है गारा माटी काम यहू मिली उन्हें, तो कौन फायदा है? आपन वहीं घरे दुआरे रहें, आपन काम धाम वहीं कुल करें। अरे बेटवा, का करी, बहुत समझाएन, लेकिन कुछ मानत नाई है। अब ये रोज रिसिया रिसिया भागत है, तो इससे बढ़िया है जाए वहीं कहूँ चार पैसा कमाए। का करी हियाँ, हमार तो जीव कच्चा होइ गया है इसे सारे से। हम कुछ नाई जाने तो, हम जाब तो जाब। ठीक बा बप्पा, पठाई दियो ढिल्लू कहिया, और हम जौन है लइ ले हन 15 बीघा रेहन पहिया, और हम जौन है गोभी बोवाए देहे हन, बैठवाए देहे हन, और मुरई बैठवाए देहे हन, ठीक है, और भाटो बैठाए हन एक आध बीघा वही महिया, और ओकरे बाद महिया चार ठो भैंस और चार ठो जौन है गाय लइके, और बढ़िया डेयरी जौन है नुमा बनवाए देहन है, अइहें आपन, और दूध पानी आपन गार के और लइ जाए के जौन है डेयरी पे यहाँ दे आवा करिहें। और एकरे बदले उन्हें हम जौन है 10,000 रुपया महीना दीन करब। आखिर में केहू कहिया करब तो यही यहाँ आपन यही करा करिहें। चलो ठीक है, घर बैठे अब तो नौकरी पाई गयो, अब जाओ आराम से, अब हमहू निश्चिंत है, कोनो बात नाई है, जाओ अपन कमाओ। देखो, ऐसन नौकरी हमें नाई करे के, ठीक है? जौन काम, जौने के नाता हम छोड़ के इनसे जाइत बा, वही महिया हमें ले जाके फिर वहीं लगवाए दियत हैं, तो हम 5,000 रुपये में करब, वो ठीक हमें, ठीक है? लेकिन हम हुआँ न जाब, अब हम जाब अंते कहूँ, दिल्ली न जाब, ठीक है? अब हम जाब सूरत कमाए, जहाँ हमरे घर के केहू न रहत हो, हम अकेल रहब और कमाए के और दिखाई कि देखो हम कमाने भले नहीं अनपढ़ हन, नहीं पढ़ा लिखा हन। ठीक है, तोहार जहाँ मर्जी तहाँ जाओ, ठीक है, लेकिन दोबारा यह घरे दिखाए न परियो। और यह घरे का पूरे गाँव में हम तुम्हें देखा नहीं चाहते, बस का जाने रहो कि तो जहाँ भीतर बा तहाँ आराम से जाओ, और ना फिर यहाँ दिखाए उखाए न परियो। और वहीं चाहे मरी जाबो चाहे तैस जाबो, ठीक है। जब तुम्हें कोनो बात हमार नहीं मानक है, तब जौन मर्जी तौन तैस किहो, लेकिन हियाँ न घरे न आयो। हाँ ठीक है, हम नाई आइब, लेकिन अब जाइत बा, यही लागे जाब।